जय राम चाचा। चाचा? बे, कौन है बे? चाचा, कितना दिन होइ गए खेतवा रखावत? 2.5-3 महीना होइ गया बच्चा। तो कुछ खात पियत नाहीं हो, यहीं खड़ा रहत हो? हाँ, बयार पीत है। अच्छा, बयार पियत। हर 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 आवत। पेटवा भरा रहत है। हाँ। तब तो पेटवा फूला बा। हाँ बच्चा, फूल जाए। यहाँ कौन आई लाग है, काहे चाचा? बे, जितना पेटवा फूल बा ना, हाँ। जो बेरिया पीत है, वो भर्र भर्र पानी मारी थे, बस मर जात है, कुल गन्हात है। गन्हात, तब तो गन्हिया में आवत नाहीं है। एक्को गन्हिया नाहीं है बच्चा। लिलगहवे कौन आए चरे हैं? ना। इतना गन्हात कि लिलगाह नहीं आवत है। कतई नहीं, अरे, जुअर। कोई आदमी तोहरे बगली बैठत नहीं होइहैं। बे, का करे बैठी है जब हम अकेला यहाँ रही थे? अच्छा, हाँ, इहो बात सही है, खेत में रहत हो। हाँ। तो चाचा, पेशाब साफ कैसे करत हो? तो कच्छो मूत मारी थे। मार दे। और लैट्रिनिया? इन हग दी थे। तो धोत कैसे हो? बे, पनिया बरसा था, कुल धुई उठा था। अच्छा। हाँ। तो चाचा, कपड़ा उपड़ा नहीं बदलते हो का? ये का करे कपड़ा बदली? 6 महीना ये चली। बरसात होई धोए उठे तो? हाँ, तब एकदम से चिकन हो जात है, न गर्दा उर्दा परा हत है। चाचा, पर्स वर्स देखी तो रखे हो, ई का करे? बे, जैसे घमवा लागत करिखा हो जाई थे ना। अच्छा, अच्छा। बे, मेकअप कर ली थे, एकदम चिकन गोरहार, न घर में बनावे आवे, चीन्ही न पावे। हाँ काका, बड़ा व्यवस्था से रखा हो। हाँ, तब वहाँ कुल लाल लिपस्टिक धरे है। नहीं, ठीक बा काका। ए काका, ई निचवा के फूला बा हो? है, वो कुल ना देखो। तो ई चाचा, पिछवा तोहरे ई केस लकड़ी डारा बा हो? ओहो, उहे रखावे करती ऐसे डंडा डरवाई है ना। अच्छा। लिलगहवा आवत है तब ऐसे ऐसे हिलाई दी थे धई के। बस। डंडवा के सहारे खड़ा हो। हाँ, उहे तो। यह देखो, ऐसे हिलाई दी थे, भागत है पुछिया उठाए के। अच्छा। हाँ। नहीं, ठीक बा काका। सब नहीं, लिलगहे सिंह तो नहीं मारती पिछवा से। नाही, क्यों किनारे ना होती। अरे, ऐसे ऐसे हिलाई थे जैसे देखी थे ना। तो चाचा, जब ई धनवा कट जाई, तब कहाँ जाबो? भाई, हम खड़ा रहब, जब हमार गोसाई आई लइ जाई, तब जाब, नहीं कहूँ गन्नों में कइ दी, फिर अपन गोहुआ बोई तो फिर खड़ा कइ दी। अरे चाचा, खड़े खड़े गोड़ ना पिरात? बे, मर्दे सामी, गोड़ पिराए वाला हो, ऐसे गनी में डार के खड़ा कइ दिया, तब कैसे गोड़ पिराई? हाँ, लकड़िया पीछे से डारा बा, चाचा। तब, वही बांध दिया करी यहाँ। तो चाचा, मेहरारू लड़के ना आए हैं? जाओ बच्चा, 3 महीना से ही बाटी वैसे झुरान खटाई ऐसे खड़ा रही थे एकदम, एकदम का बताई, कौनो खोजो खबर नहीं लेते ना, खाना वही लावे। तो पेटवा तोहर बैरिया से भर रहा, खाना का करबो? हाँ, का बताई, बैरिया तो खाली पादे करती बना है, खाई तब तो हगी ढेर के। हाँ चाचा। तब? तो चाचा, और कुछ नाहीं पहिरे ओढ़े हो, ऐसे खाली कुर्तवा हुए पहिरे हो? तो कुर्तवा ना पहिरे रहा तो ई का टोवत हो? अरे टोई बा चाचा, कितना गला हो। ई देखो, ये गाँव टोई लिया था, ई तो मेहरारू समझत हो। नाहीं चाचा। ई का झकदवा टोवत हो? अरे चाचा, ये कपड़वा सम करत रहन। अच्छा। उठा रहा थोड़े का। हाँ, ठीक हो, ठीक हो। अच्छा, महीना होए घरे ना आई गए हो, तो ये कपड़वा हर हर हो जात है। अरे मेहरारू लड़के ये देख लिया बच्चा, नीक से तनका पहिराए ओढ़ाए दियो। तो बातचीत कैसे करत हो घरा वाले से? यही में धरे है। अच्छा। वाईफाई लगाए है ना अंदरवा। अच्छा। हाँ, तो खड़े खड़े सोझे चला जात है। सोझे चला जात? सोझे। लैंडलाइन से बात करत हो? हाँ। तो काका, बड़ी मेहनत से रखाए हो, पूरा धान बचा बा, लीलगाह नाई खाए। अरे एकदम बचा है भैया, ना लीलगाह खाई, ना बड़ैला खाई, ना गन्हिया लाग, ना महू लाग। हाँ, खाद डारत रहा तो हमरे ऊपरा पड़ जात रहा, हाँ। बस बौरान जात रहन हमहू। अच्छा। यही संघरिया, ये हमहू बाढ़त रहन। खाए वाए ना हो, चलो, चलो, घरा खवाए लाई। नहीं मर्दे सामी, जुरते आई, अब्बे मरबे करी, गोसाई हमार खड़ा कइके गया बा, कहीं से हिले ना। अच्छा। हाँ, ना एक्को खाए ली तो गणियम दूसर बाँस पियल दियब। हाँ। अरे। तो चाचा, रतिया के चोरवा रखावत हो कि खाली धनवे भर? भाई, चोरवा तो देखबे करी थे। हाँ। आवत हैं यही सारे पाछा हमरे खा जात हैं। अच्छा। हाँ, तो गुहार तो लगा ना भाई। हाँ, सही है। नहीं, पीछे में खड़ा रहा था, वार कर जा पीछे में से। पियल दे गणियम हमरे उठू फरसा लेके चलत है। चाचा, तब लियाए चली अपने घरा, चलते हो हमरे घरा, चोराही बहुत होत बा, रखाओ तो। हाँ, अब इनका धनवा फूट गया, बच्चा लिया चलते हो। हाँ, बड़ा देखित बा, बड़ा ध्यान से रखाए हो, तनिको कहूँ चरे वरे ना है ले। तो वह पिछोरवा रखाए हम। पिछोरवा? हाँ। पिछोरवा का उखड़बो पिछोरवा? पिछोरवा से तो आवत है चोरवे। अरे, अगवा से आग लूट लिया तब? तो हम गुहार लगाए अब की। गुहार लगाई। हाँ, जब तू वहाँ ले चलबो, खिएबो, पिएबो ही, हाँ। गुहार लगाए देब। ताकत हो जाई, खाए पी लो तो गुहार लगाई। हाँ, गुहार लगाए देब, तुहें जगाए देब ना। हाँ। मेहरू लगन सोवत हो। हाँ। हाँ, दादा, तब तो डर लागी। कहीं बहुत दसरा पूत हुड़वा चिल्लात बाय। तब का होई? अरे, तो खोद के जगाए दिहो। अच्छा, हाँ, ठीक बाटे। ठीक बा। पछवा से खोदो? हाँ। अब वहू के कहूँ खोद उठे। नहीं, नहीं, खाली हमरा ही। और जब चपका रहा तो? अरे, तो ऐसे मोट लाठी पिया दिया जो कर। अरे बाप। चाचा, तो हथवा ऐसे किया हो, हथवा पिरात नहीं? बा, हथवा थोड़ी पिरात है, एकदम टाइट होइ गया, खड़ा। अकड़ी गया। अकड़ी गया एकदम। अरे, टाइट होए बा। ये ऐसे खड़ा रही, जब इहे देखी। अकड़ गया बा? एकदम अकड़ गया है, डंडा होइ गया। तो चाचा, कोनो मरहम वरहम लाई लगाई दी। हट! ये खेतवा में मरहम लगइबो, कई बार लगइबो बच्चा? हाँ, इहो बात वो खड़ा है, खड़ा ही रही अब। ये दवैया वैया जोन मार जात है, धनवा मुँहे लाई मार दे। नाही बच्चा, अब काउ मरबो, कुल फूट गए। हाँ, हम देखी थे मजे मजे ना। अच्छा। तब हम बहुत खुश है जब फूट गया है। चाचा जहाँ खड़ा हो ना, धनवा नहीं फूट का हो, यह पसवा कह दियो, ये गड़बड़ा। यह जर गया है थोड़े। हाँ। ये जोन अब रोजे दुई दाई तीन दाई मूत मारी थे। हाँ। बस उ जर गया है किनारा, ये जोन बाय। यहाँ जहाँ खड़ा हो, यहाँ फूट ना आए बा धनवा? फूट जाई, फूट जाई, जहाँ आपके हागेन ना, बस खाद लागी फूट जाई। तो जब बरोबर खाते ना हो तो हगबो का? ओहो, यह हमहू सूंघ ली थे, यह जोन बाई यहाँ के रसा जोन बाई, जो फूटत है। अरे रतिया जब नाई केउ रहा तो हमहू ही चाटी थे। तो चाचा केउ मिलहू ना आवत होई घरा से? केउ ना आवत, वैसे आए था तिरछे, हमार मेहरुआ आवत ही ना, बस नजरिया मार के चली जाती, कहती खड़ा रहो, खड़ा रहो। हाँ, खड़ा रहो, तो हम कही तो खड़ा किहे है। चाचा, तोहरे रखाए कौन फायदा? तब? जब तुम्हें खाए पिए के नाई मिली, घरे सोए के नाई मिली। इहे लिखा बा हमें नसीबिया में तो का करी? कहा थे खड़ा करके वहीं रहो। डंडा डार के खड़ा कर। हाँ। ओहो, बड़ा दुख के बात है।